आज कितना अच्छा लागत है ना। ऐसे हरदम तोहरे अम्मा से कहा जाए कि जाए तुम दवाई आने और घूमे निकल लिया जाए। सही कहत है, अगर जान जाती कि घूमे जात हैं, दवाई के सिर्फ बहाना करत हैं, तो अइही नहीं देती। हाँ, लेकिन कब्बो जान गई कि इन्हें सिर्फ दवाई के बहाना करत हैं, घूमे जात हैं, तो पूरा गौवा नाच ढारी। तै ओकर टेंशन ना ले, उ कुल मोरे पे छोड़ दे। अरे जब जान पाई तब ना। अरे यार, उ कुल बात हटा, आए हन घूमे टहरे तो तनी हर वहर की बात करी, तै तो ओकी बतिया कह के दिमगवा खराब करत है यार। अच्छा, अगर ई पूछे लागी कि दवइया कहाँ है, कितने के लाए है, तब का करियो? अरे तोसे मैं कहे हो ना, कुल मोरे पे छोड़ दे, कही दूँ कि दवाखाना बंद रहा, और कही तब कहे इतना लेट होइगा, तब कही दूँ बस उस नाई चलत रहा, टेम्पू ओम्पू। जाए दो, कुल छोड़ो, हटाओ। हऊ देखो कितना अच्छा लागत है। हाँ रे, सही कहत है, चली ओके लगे देखा जा का होए। अच्छा, हऊ देखो जैसे तोहरी अम्मा, तोहरी अम्मा तो नहीं हुई? कहाँ रे, कहाँ? मजाक ना कर। आई रे मोरे बप्पा, तुमने दवाई के बहाना कइ के घूमे आए हो। अच्छा, अबे की ललका फोन किस मोए लगा, कहत या दीदी टहर जा। मैं कहूँ कैसे आई हूँ, उन्हरे गए हैं दवाई आने के, घर है नाही। कहा तब चले आ दीदी, का बनइबे खइबे, आ चले मोरे किहाँ खाए लिए और बतुआ लिया जाए दुई बात हर दुई बात हर की, ओके बाद चले जाए शाम तक में। अरे अम्मा, हमरे दवाइये आने आए रहेन, लेकिन जब गएन तो दवाखाना बंद रहा, तभी कहे लागी कि चलो टहरा लाओ मौका, कहूँ यहर वहर निकल नाई मिलता है, तोहरी अम्मा नाई कहूँ यहर वहर जाए देती। और आए हैं दवा आने, और दवाखानो बंद है, डॉक्टरो नहीं है, ई बहाने चलो घूमी लिया जाए। अच्छा, मैं तुमसे कब कहे हूँ कि मोका चलो घुमा लाओ? अपने माई समनवा झूठ काहे बोलत हो? अच्छा रोडो, तमाशा ना करो, चलो पहले घरे, तब हम बताई थन के का कहा है और के नाई कहा है। देखियो भैया लोग, ई सारा इल्जाम हमरे ऊपर लगाए दीन है। अगर तुम्हें लागत है कि मैं गलत नाई किए हूँ तो लाइक कइ दियो, शेयर कइ दियो और सब्सक्राइब कइ दियो।